जिज्जी, हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक होए। ए ललका बहिनी, हमरो तरफ से। फूलों सा चेहरा तेरा, मेकअप की दुकान है। नया साल में तू धो ले मुँह, वरना पुरानी ही पहचान है। ललका बहिनी, हैप्पी न्यू ईयर हो, नया साल मुबारक होए। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं, दोस्ती एक से होती है, हजारों से नहीं। ए ललका बहिनी, बड़े सौकेरे बहिनी हैप्पी न्यू ईयर बोले निकरल बाटू यह जड़वा में, आई गिफ्ट उफ्ट लइके कहाँ जाती बाटू? ए हमार दखिनहो जिज्जी, तुहू रानी मोरी जवनी बाटू, आज नया साल बा, आज ठंडी लगती बा? आज ठंडी वंडी नाई लागती बा। आई बड़की जिज्जी के गिफ्ट लइके जात बाटी, चला तुहू चला, बड़कियो जिज्जी से हैप्पी न्यू ईयर बोल आवल जाई। रुका ललका बहिनी, हमहू गिफ्टवा लइके आई, बड़की जिज्जी के दई के तब हैप्पी न्यू ईयर बोली जाई। तब का हमार दखिनहो जिज्जी, जवन सन 2023 में लड़ाई झगड़ा भयल, जवन तवन भयल, ओके छोड़ के सन 2024 में नई शुरुआत करल जाई, प्यार से रहल जाई, न लड़ाई न झगड़ा, त मिल मिलाई के रहल जाई। हाँ ललका बहिनी, सहिए कहती बाटू, लड़ाई झगड़ा में का रखल बाए? जवन प्यार मोहब्बत में रखल बा, लड़ाई झगड़ा में कुछ नहीं रखल बाए। हमने तीनों जन के दोस्ती कहियो नाई टूटी। चला आवा ललका बहिनी, अबहिन का पता बड़की जिज्जी सुतले होए, सौकेरवे सुत उठी हैप्पी न्यू ईयर बोलती बाटू। जा हमार दखिनहो जिज्जी, हमार बस चलल हो त 12 बजे रतिये के आयल होइत हम नया साल मुबारक बोले, लेकिन त का बताई दखिनहो जिज्जी, कुकुरन से डराई गईली, का पता झौंझियाई के नोच के हमारा न नया साल मनाई दिए कुली, तबे नाई अइली। बड़की जिज्जी, happy new year. Happy new year दखिनाही। ए बड़की जिज्जी, नया साल मुबारक होए। तहू के ललकी नया साल मुबारक होए। ले हमार बड़की जिज्जी, है गिफ्ट पकड़ा आपन। ले बड़की जिज्जी, हमरो तरफ से है गिफ्ट। रुका ललकी दखिनाही, हमहू गिफ्ट तोहन खातिन धइले बाटी, लइके आवत बाटी। का रे ललकी दखिनाही, नया साल पे पार्टी वार्टी होई कि नाई? कुल्हिन डीजे उजे कइले है कि नाई नाचे गावे के? कुल्हिन चला पार्टी वार्टी कई जाए, डीजे उजे बजाई जाए। ई हमार बड़की जिज्जी, कुल व्यवस्था बाय हमरे घरे, चले के परी हमरे घरे, कुल एकदम व्यवस्था कइले बाटी हमार बड़की जिज्जी, पूरा तैयारी कइले बाटी नया साल मनावे के, एकदम से धूम धाम से मचाई जाई, आ रात भर पार्टी चली, आ रात भर डीजे बजी, आ रात भर डीजे पे ठुमका लगाई जाई। दिन गया, हफ्ता गया, गया ये साल। ललका दखिनाही सहेली, तुमको हमारी तरफ से मुबारक हो नया साल। ए हमार बड़की जिज्जी, ल्या तब हमरो तरफ से। कोयला निकलता है खान से, जलता है शान से, नया साल मुबारक हो दिल और जान से। अंगुली में अंगूठी, अंगूठी में नगीना, अंगुली में अंगूठी, अंगूठी में नगीना, जो हमें न्यू ईयर विश ना करे, वो सबसे बड़ा कमीना, वो सबसे बड़ा कमीना। अरे दखिनाही, यह का काहे बोलती है? अबहिन हैप्पी न्यू ईयर का पूरा दिन परल बाय, आज दिन भर मनई बोलिहैं, जेके नाई बोले के तेहू बोली हमनेन से, आ तू यह गौरानी मोरी बोलती बाटू। चला आवा हमार बड़की जिज्जी, चला ललका बहिन के घरे, वहीं खूब पार्टी साटी चला नया साल के। माने के परी भाई ललकी तोके, बड़ा बढ़िया डेकोरेशन करे बाटी नया साल के, एकदम से जोर शोर से बड़ा तैयारी कइले बाटी। हम तो इतना उम्मीद नाई कइले रहनी है। अरे हमार बड़की जिज्जी, अबहिन कहाँ, अबहिन ते शुरुआत बाय। ये हमार बड़की जिज्जी, रुकी जा, पहिले हई पड़कवा वड़कवा फोरी जलाई, पता चले के चाही न आज नया साल बाय, कउनो त्योहार से कम थोड़ी न बा नया साल। हाँ, हाँ, ललका बहिनी सही कहती बाटू, तू धरियन जरावा, हम इधरियन जरावत बाटी। आज पूरा पता चले के चाही टोला मोहल्ला में कि ललकी दखिनाही बड़की जिज्जी नया साल मनावती बाटिन धूमधाम से। देखा, देखा ललकी दखिनाही, संभार के तनकी। बाप रे बाप, खूब धूम धड़ाम होत बा, जैसे लागत बा यहाँ दीपावली बा, इतना पटाखा फोड़त बाटा ललकी दखिनाही कि का बताई। जला दखिनाही, जलावा नरवा, कौने बात का इंतजार करती बाटी? जब ऊपरा जाए के छुरछुराला त हमें बड़ा नीक लागल, एकरे जौन इनमें से लुत्तिया निकरैले। जरावत हई हो हमार बड़की जिज्जी, काहे न तनिक डीजे लगाई के ठुमकवा लगाऊ तूने। का रे भतार काटी लइके, आज तोन्हेन का करत बाटा धूम धड़ाका, सुत्ता नाई देत बाटा, बौराई गए भैया कुल्हिन। ए अम्मा, नया साल मुबारक होए। हाँ अम्मा, नया साल मुबारक होए। भतार काटी ले ले, 10 साल से हम उहे साली ओढ़त बाटी, लाइके देबे नाई कइलू, आ तू कहत बाटू नया साली, नया साली बाय हमरे, आ? नया साल रहत भतार काटी त हम नाई ओढ़ के घूमित, अब इतना पुरान होई गल बाय, ओढ़ के घुमही लायक नाई बाय, नया साली दिया। जाड़ा में ऐसा नाई टेटूरित बगर साली स्वेटर के। जा हमारी अम्मा, नया साल लग गयल है आज। उहे खुशी मनाई जात बाय, सन 2023-24 लगी गयल। नया साल पुरान साल नाई, तुहैं लेवाई देवाई जात बाय। और हमारी अम्मा जान लिया, आज के दिन मिल मिलाई के प्यार से रहइ के, आज जब तो झगड़ा लड़ाई कइ लेबू हमारी अम्मा ने, तो साल भर उहे झगड़ा लड़ाई चलत रही। आज के दिन शुरुआत अच्छी से कई जाए। और ये अम्मा, बाबा से तू बोललू कि नाई? जा बाबो से बोलि आवा। आ ये दखिनही, जो ग्रीटिंग कार्ड ले आता, अम्मा के दइ दे, ले जाए बाबा के दइ दिए। बुढ़ऊ पढ़ते खुश होइ जइहें ग्रीटिंग कार्ड तोहरे। रुकि जा हमारी अम्मा, तोहसे नाई ठिकाई, हम यहीं बाबा के बलाई देत बाटी। आज सब जने मिल के पूरा परिवार इकट्ठा नया साल मनाई जाई। अब साउंड में गाना बजी, आ आज अम्मा बाबा नचिहैं। ले आ हमारी अम्मा, बाबा आइ गइने, बलउही कि नाई परल बाबा के? का बच्चा लोगन, इहे आवाजिया सुन के हमहू आवत बाटी कि कैसने आज यह पड़ाका अड़ाका फूटत बाय, कैसने डीजे उजे बजत बाय, आज का मनावत बाटे कुलियन हे लइकवे हमारे। जा हमारा बाबा, लगत बा तोहरी यादसिया बड़ी कमजोर होइ गइली। जब जवान रहल होबा तुहू खूब मनवले होबा नया साल, आज भुलाई गइला। पता न कान केतने लड़किन के ग्रीटिंग कार्ड लिख लिख भेजले होबा। अच्छा, ई नया साल आजु बा? ये बूढ़ा, हैप्पी न्यू ईयर। का बताई बच्चा लोगन, हम तो हर साल ही नया गर्लफ्रेंड बदलत रहनी है। तब तो तू तो बाबा बड़ा रंगीला रहला है। का बताई बच्चा लोगन, पुराना साल ही खतम त पुरानी गर्लफ्रेंड खतम, नया साल लगी नया गर्लफ्रेंड आवत रहनी है, त का करी। और पहली बात जानता है बच्चा लोगन, जब हम लवंडा रहनी है, त एतना हम खूबसूरत रहनी है, यही चेहरवा पे ने 10-10, 20-20 लड़की फिदा रहैं। का बताई, हम बहुत लड़किन से परेशान रहनी, का न कैसे हमारे मुँह झौंसी से पाला पड़ि गयल। छोटन से बड़न से गोड़ छुई के हैप्पी न्यू ईयर। खुश रहा, खुश रहा कल्लू बाबू, हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक होए। बाप रे बाप, सब खूब नया साल मनवले में बिजी बाय। अगर दादा रे दादा, रतिये के नहीं हम अपने फुलगेनवा के गिफ्ट लइके पहुँचली, नया साल नहीं बोलली ने, तो हमसे बड़ा नाराज होइ जाई। का करी दादा रे दादा, आज वैसे सब जागत बाय। अब हम का करी, कैसे लुक के ढुक के लइके जाई ओके गिफ्ट दियवे, नाई लइ जाब तो सनपाती जाई। आ जब भैया लोगन कहीं पकड़ाई के थुराई जब तब का करबे? और नया साल हमार बड़का मन जाई। देखो कलुआ, कान खोल के सुन लीहे। देखो घर छोड़ के रात बिरात कहीं तोके घुसुकई के नाई बाय। का पता इधर उधर मुँह मरावे चली जाई। घरे पार्टी सार्टी होती बाय, यही करू। ए अम्मा, ई तो मेहरारून का लेडीज का पार्टी बाय। हम एमे का करबे? हम एको मर्द बाटे, हम अपने यार दोस्त के साथ जात बाटी पार्टी वार्टी करबे। नरैनी कटौनू, छिन गड़ौनू, अगर तू घर छोड़ के गइला ना त टंगरी मुड़ियरी देब। बताइ देत बाटी हैया कटौनू, हम जानत बाटी तोके, त कौने मतलब से जात बाटे दोस्तन के हम पार्टी करे, तोके जाए के नाई बाय। हम जानत बाटी वही करौछी फुलगेनवे के हम त जाबे, जाए के नाई बा तोके। अरे हमार बड़की जीजी, पता न कान के गिफ्ट उफ्ट मिलेल होई देवे खातिर, पूरा घर त बन के नमत बाय वही के ढोए ढोए दई के। त बहकावल परकावल के करबाय? शुरू में ख्याल नाई कइले, अब जब लड़िका हाथ से निकल गयल तो के डांट कांस लगौले कवन फायदा बाय? ए दखिनाही, आज देख भाई नया साल बाय, आज गुस्सा मत करू, बताई देत बाटी, ललकी इतने मेहनत से इतना व्यवस्था कइले बा, आ तन्हे कुल अब मजा किरकिरा कई देबा। का करबू हमार बड़की जिज्जी, कौनो कार्यक्रम होए, कहा के निके सूके निबुक जाए, तो नाई निके सूके निबुके वाला बा, केहू न केहू मिल जाला में रंग में भंग मिलावे वाला। अच्छा नाही बच्चा लोगन, तोहार लोगन वाली आज होई जाए, आज अपन खूब बढ़िया से लोगन पार्टी सार्टी कैला, आज तोहार लोगन के केहू नाई बोली। आज नया साल बा, हमहू के अब मतलब समझ में आयल नया साल के का होला। हाँ, गर्लफ्रेंड के गिफ्ट दई जाला। ए बुढ़ऊ, तू हमें कवन गिफ्ट लइके आयल बाटा? तू हमार मेहरारू हऊ, कौनो गर्लफ्रेंड नाई हऊ, तुहे गिफ्ट दई के खुश हम करी। चाहे तू खुश रह, चाहे दुखी रहा, आखिर रहबू हमरे घर न। गर्लफ्रेंड के नाई खुश करी त गिफ्ट दई के उन्हें छोड़ के भाग जाती न, यही के नाते देवे के पराला। वाह बाबा, तू तो बड़े रंगीन मिजाज का बाटा, या तुहे अपने जवानी पर का याद आई गयल है। चला कम से कम ये हमन के बहाने तू तो अपने पुराने में याद में चली गई है। ये ललकी दखिनाही, चला कुन्ही न लेवा केक को कट कई जाए, पूरा पार्टी सार्टी चले। अये बूढ़ा, अगर तू भाई पार्टी उर्टी करे को तो रहा यहीं, नहीं तो जा अपन सुत्ता। का करे गुड़गुड़ाती बाटू ठंडिया में? हमहू पार्टी करब, हमहू डांस करब, हमरे नाई ठंडी लागती बाय। का करबू हमार बड़की जिज्जी, नया साल के ऐसन त्योहारवा बाय, जाए। देखत बाटू एकदम ठंडी में पराला, और सब एतना धूमधाम से नया साल मनावले कि अरे बाप रे बाप, का बतइबे करी अबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हम सभी के तरफ से आप सभी को हैप्पी न्यू ईयर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।